खाली भरे जानत हैं, इनका बस खाए के दे दियो और पूरा दिन खाली छुछुआइहैं बस। और येहू डंगरा दिना मान सोवा करत हवै, घर मा चाहे आगिन लाग जाए, लेकिन इहकी आँखिन मा फुटना परे रही। जब जब यह सास भूखी प्यासी होत हवे, तब यह कुतियन की तरह चिल्ला शुरू करती। तुम डंगरो फिर हमका यह कहो, तुम डंगरो हमका यह न कहो, नहीं तो तुम्हार जबान उखाड़ के तुम्हारे हाथे में दइ दिया। पापा, वो पैसा लाओ, हम बंचो चोंगला खाइब जाए। और हम टेढ़े मेढ़े खाइबे। बहुत सही। घर मा तुम्हार मम्मी हम का खाए और बाहर तुम टेढ़े मेढ़े चोंगला खाइहो। आइ गयो, कहाँ मरे गिरे हो? चिंटुआ, जा एक भगोना चाय बना के एके मुँह मा होल दे, नहीं तो यार दिन भर चिल्लाई। तुम डबरा फिर हमका ये कहो। नमस्ते। नमस्ते। हम जनगणना वाले, जनगणना करने आए। बता दीजिए, आपके घर में कितने लोग हैं? तीन लिख लियो साहब। हैं तो चार लोग। हाँ, तो रुको भाई, एक हमारे नहीं दे, रुको। अरे, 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 पिंटुआ, अरे, चिंटुआ, छोड़ो क्या? ठीक है, छोड़। अरे, अम्मा, छोड़ी हो। जल्दी। अम्मा, छोड़ो, अम्मा, छोड़ो। अम्मा, छोड़ो। नमस्ते, जीजा। अरे, रुको। अरे, दीदी, हम लखन। अरे, मोर भैया गवा का? हाँ। यह दे, यह दे, कहीं भी तो गिरगिट की तरह रंग बदल रही। मामा आइगे, मामा आइगे, मामा आइगे। आइगे, आओ, गुज्जा भाई। मामा आइगे, मामा आइगे। अरे भैया, ई गेट से आ गयो, सामने वाला गेट खुलत रहे। अरे, हमका इधर से आवाज सुनाई दी ना, हम यही गेट से चले आए ना। अच्छा, चलो, चाय वाय बना दे, चले, पी लियो, चलो, चलो। चलो, आओ। चलो, आओ। ओ भैया, अम्मा ठीक हवई? हाँ, अम्मा तो ठीक हैं अब। ओ, भैंसिया तो ज्यादा नहीं दिखवाती हवई? भैंसिया, भैंसिया कबो कबो परेशान कर लेती है अम्मा को। अच्छा, वो हाँ। बप्पा भी ठीक हवई कि नहीं? बप्पा ठीक हैं, उनका दिखाई नहीं पड़त रहा है, तो उनका ऑपरेशन करा दीना है। काला वाला चश्मा लगा घूमा करत पूरे गाँव भरे में, हुलहुलावा करती। अच्छा। हाँ। का मामा, कुछ खाए वाला नहीं लाए हो का? बेटा। हमका मालूम होए, रास्ता में दुकान ना मिली होई। चलो कोई बात नहीं, ऐसा करो, पैसा लाओ, हम लोग दुकान ढूंढ के खा लेब, लाओ। अरे भैया, तुम हो, इनके पैसे से नहीं दिए, ये बड़े छद्दे ही हमें बहुत। दीदी, पैसा है नहीं तो का दिया भाई। का मामा, घर से बिल्कुल नंगे नहीं आया रहा हो का? 2 रुपया नहीं जेब मा? अरे चिंटू, जौन रापटा मारब कि छट्टी की याद आ जाई, ठीक? हमका सब याद है, भूलन कुछ नहीं, बिरोम बीटा पीता हूँ, सब याद है, कुछ नहीं भूलन। दीदी, सही बता दे रहे हम, बहुत छद्दर लड़का, हम सही बता रहे हैं। अम्मा, हमका चाय नहीं देहो? अरे जाओ, हमारे रसोइया में चीनी, चाय पत्ती रखी, बना के ढकोल लियो जाए। पिंटू, हाँ तो। अब यही में जान लियो अम्मा की का ज्यादा मानती है, मामा की ना कि अपने लड़िकन का। अच्छा भैया, तुम बताओ, आज संझा का बनाई? दीदी, पनीर बना दियो बस यहाँ। अच्छा, ठीक। ए, चिंटू, नमक उठाओ तनिक। लियो। तो चाय गजब की बनाओ, एक नंबर की, मजा आ जाए। औ का, अम्मा थोड़े बना लेती हैं चाय। पिंटू। हाँ, बताओ। जब से यो मामा आवा है, तब से हम पंचे घर के नौकर हन, नौकर। या बात सही है पिंटू, अब उनका मामा ही दिखात हैं, अब लड़का बच्चा उनके लिए कुछ नहीं है। चलो कोई बात नहीं, त्योहार इन दिए तो आवा है, हैं? 1-2 घंटा में चला जाई, फिर तो अपना ही राज है। अम्मा कौनो काम न सुने हो, हम बताए। ले भैया, तकिया रख देना, खटिया पकड़ो आराम से। वैसे दीदी, पनीर अच्छी रहा है, है कि ना चिंटू? मुला हम लोगन का तो केवटी दाल मिली रहा है। अरे मामा, आज पनीर थोड़ो नहीं बनी रहा है, आज दाल बनी रहा है केवटी केरी। हमरे घर मा सिर्फ दाल ही बनती है, केवटी केरी, अरही केरी, मटरा केरी। हम तो पनीर हूँ केन, तुमका मचक भले दाल मिली हुए। अरे उ पनीरो बनाए रहन थोड़ी मामा खातिर। पिंटू, अब अपने साथे घोर अत्याचार होए रहा। अचार वो ताखे पे रखा है, जाओ ले लियो जाए। अत्याचार, वो अत्याचार होए रहा। फिकर ना करो, बस एक दिन की बात है, फिर अपनू राज है। ए चिंटू। हाँ। ऐस करो, आज तुम बच्चे दोनों जने चटाई लेके फर्श पे पहुर रहो, खटिया पर मामा पहुरिहैं। पिंटू, मामा के देख रहे हो? हाँ, देख तो रहे हैं। चाय, बिस्कुट, दालमोट, सब लोटी, सब हमके है। यही खातिर तो आवा है। चलो फिर हमहू लोग अम्मा से पैसा मांगी चले, लेके आई चले। और दुकान से डबल रोटी लावा जाइए। अउ का, ई कत ले लियो। खा लो, खा लो। अरे खाओ, खाओ, खा रहे हैं। अच्छा जीजा, तो हमका सब कुछ खवा, मुला चॉकलेट नहीं खवाओ। अब पहले जब आइत रहन तो घुमावे ले जात रहो, और जब बड़े भन जाने वाले तो कहूँ घुमावे नहीं ले जात, और ना कुछ खवावत पियावत। अरे तुमका अब को खवावे पियावे, तुम खुदे खाए पिए में इतना तेज हो गए हो। अम्मा, ओ अम्मा। का है? हमारी प्यारी अम्मा। काम बता, ज्यादा दुलार ना दिखाओ हमसे। वो कह रहे नु मामा डबल रोटी खा रहा है। हाँ तो? तऊ का, पैसा लाओ, हमहू पंचे लई जाए। पैसा नहीं हवे। मामा खातिन पैसा है, हम पंचन खातिन पैसा नहीं हवे। मामा हुआँ दालमोट, बिस्कुट, डबल रोटी सब हमके है। दिन भर काम करी हम पंचे, दिन भर मरी हम। हम पंचे। और तुम पैसा दियो मामा के नू। लो, मर जाओ जाए। अच्छा जीजा, पहिले चार भैंसिया रहे, अब या कम कर दिनो का? अरे हाँ, पहिले तीन रहे, मगर याक भैंस जब से तुमरे यहाँ से आ गए, तब से हो गई चार। फिर हमका याक कम करे के पड़ेगा। हमरे घर से कौन भैंस ले आए हो? अरे हाँ, लाए रहन, मगर तब तुम रहो छोट, चले गए रहो स्कूल, और तब हम ले आए रहन। दीदी कह रहे हो ना? अरे अब तो तुम समझदार हो गए हो, समझ गए हो। जीजा, अगर यह बात हम दीदी से बता दी ना कि तुम उनका इवित कहत रहो, तो दीदी तुमका कच्चा चबा जइहैं। अरे तुम काहे कहिबे करिहो? काहे से नहीं, अबे तुमका हम ले चलबे, खुरमा खवइबे, जलेबी खवइबे, अउ का समोसा खवइबे। नहीं जीजा, हम चॉकलेट खाबे। चॉकलेट नहीं, तुमका बाल भिंड खवइब। का जीजा? अरे बाल भिंड एक नवा आइटम निकरा है, 10 रुपया प्लेट हवे, खाए प्यार से निहचक के। अच्छा। अउ का? अरे अब आए हो तो एक दिन तो रुकबे करिहो। एक दिन? अरे अब आए हैं तो एक महीने से कहाँ कम रुकब? अरे भैया बैठो, कहाँ जा रहे हो? अरे वो दीदी, हम कही देन कपड़ा छान डारी जाए। अरे तुम बैठो, ई लड़कवा काहे बरे हवई? लो पानी पियो। ला। बड़ा ठंडा है, फ्रिज के रहा का? नहीं भैया, फ्रिज के ना, ये वही ताजा ताजा बम्बा से निहौका है। हाँ, यही मारे थोड़ा ठंडा है। ए चिंटू! पीछे ना देखे हो अम्मा, काम हो बताई, हम बता देत, पीछे ना देखे हो। ठीक, ठीक। ए पिंटू! अबे भाई, हम का करें यार चिंटू? बेकार काहे करो, पीछे ना देखे हो, हम हन नहीं। ठीक। तुम फिकर ना करो, हम हन, पीछे ना देखे हो बस। सुनाई नहीं दे तुमके? निकर, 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 पानी निकर। चुप्पे चाप मामा कपड़ा छान डाले, तुमका पतोहिन दे रहे ना। पर हम पंचे कोचिंग जा रहे हैं। रुक। कोचिंग जी हो? कोचिंग जी हो? नहीं, नहीं। जी हो कोचिंग? नहीं, छान डारब। चुप्पे छाटो, छान डारब नहीं। छाटो, छाटो। ठीक जा। जल्दी छाटो रे। कपड़ा छाटे मिले नहीं, खाना ना मिली आज। चलो भैया, तीनों खाना खा ले तू, चलो। चलो, चलो। अबहीं बनाए ताजा ताजा। पाए गयो। तेरी सैरक। अरे, अरे। रोना, रोना, बाबू, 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 रोना, आजा, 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 आजा। रोना, रोना, अम्मा बहुत मारी। बाबू, चुप रहो, आजा। ऊपर आओ, ऊपर आओ। अम्मा, अम्मा मारी, अम्मा मारी। चुप, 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 अम्मा मारी। चुपा रहो, बाबू, चुपा रहो, चुपा रहो, अम्मा बहुत मारी। चुपा रहो। यो सब होइ रहा मामा के वजह से। अब मामा घर से बाहर निकाले के परी। मामा कहिया ऐसा खाए? मामा खाई जाए का खाई है? साला अपन मामा ही बितिन का है, वो साला खुद है हैजन का खा जाए। चुप रहो। मामा। हाँ। ओ मामा। अरे बोली हो मामा मामा करती हो। भैया, समस्या होइ गई है। का बात? गैस खतम होइ गए है। तो भरवा लाओ। अरे, अब आज बुक करब तो एक दुइ दिन में आई, जनते ही हो। तो यही में हम का कर सकत, बताओ? अरे, तुमहिन तो सब कर सकत ही हो। तो वही करो यार, शाम का चूल्हा जलवा लियो। चूल्हा तो है, मुला लकड़ी कहाँ है? का लकड़ी? पापा गए कामे, नहीं ले आईती। तो? तो का, कटवावे चलो। तुमका शर्म नहीं लगत हमसे कहते में, घर के मेहमान अहिन? काहे के शर्म लागे? जब तुमका पांच बार दिन में खाए में शर्म नहीं लागत, तो हमका तुमसे काम काहे में कहाँ शर्म लागे? चिंटू, औकात मा। ना मैं दीदी के बोला के तुम्हारा सारी रंगबाजी हियाँ निकलवा दिया बा। अरे, तुम्हारी दीदी तो कहिन है कि मामा के लइ लियो जाए। उन्हीं का ऑर्डर है नहीं भला, हम तुमसे कही, तुम हमार मामा हो, मामा। दीदी कही? औ का? चलो अच्छा, कहाँ है जंगल? बस यहू जाओ, ये बगले में तो ठाड़ा है, तुम चलो वो बस। चलो फिर। चलो। कुल्हाड़ी तो ले आओ कि निहत्थे न काट डरी हो बिरवा, जाओ। हाँ, हाँ, लाई। 5 किलोमीटर चलने के बाद। अरे चिंटू, 5 किलोमीटर होइगा है। कहाँ है जंगल? अरे मामा, ऊ जाओ सामने ठाड़े, देखा थे ऊ जाओ। चले रहो, चले रहो, आओ। आओ, चलो। ज्यादा दूर है का? अरे वो तो सामने ठाड़ मामा। चले रहो, चले रहो। 10 किलोमीटर चलने के बाद। आओ मामा। आओ। आओ, आओ, आओ। अरे, का होगा मामा? का होगा? अब नहीं चली पाई। बस इतनी दूर चले, तुम्हारा हालत खराब है। कही थी थोड़ा काम धंधा कर लीन करो। तनिके दूर चले, बिल्कुल भैंसी है, फूलेंगे। अरे धीजरो, 10 किलोमीटर पैदल चली आए, ये तुम्हारी खातिर तनिक दूरी। मामा, अतनी दूर हम तो तलाए ही रहन। अरे दादा रे। तो ऐसा करो मामा, तुम हियाँ बैठो, हम लोग लकड़ी काट के ला रहे हैं, कहूँ जाओ ना। ठीक, ठीक। कहूँ जाओ ना। ठीक। चलो, चिंटू। रास्ता तो पहचान में सही है। तो का चली? भाग चला जाए। भाग चलो। रास्ता तो मामा अब जान न पाई है। आहा। चलो फिर। चलो। चिंटुआ, अरे ओ चिंटू, कहाँ मरि गयो? पिंटू, अरे चिंटुआ! अरे यार, पता नहीं कहाँ मरि गए। अरे पिंटुआ, अरे चिंटुआ, अरे पिंटू, अरे चिंटू, कहाँ हो? दीदी, फिर ये लोग पता नहीं कहाँ चले गए, तब से हमका दिखाई नहीं दी जंगल भरे में। पिंटू, यो मामा हियाँ कैसे आए गवा? वह तो हमहू सोच रहेन। अरे चिंटू, अरे आ गए का? हाँ, आए गए ना, आए गए। मामा, यह बताओ, तुम कहाँ चले गए रहो? हम पंजे तुमका पूरा जंगुली छान डारा। अरे हम खुदे तुमका खूब ढूंढेन, लेकिन नहीं मिलो, पता नहीं कहाँ चले गए रहो। और नहीं मिलो, फिर हम भाई सीधे खेतन वाली दाब दिहेन, निकल आएन रोड पा। फिर हुआँ रास्ता नहीं पता रहा हमका, फिर एक गाँव का गाड़ी वाला मिला और वही किरी बैठ लिहेन, निकल आएन गाँवे। कौन गाँव वाला मामा? पता नहीं चिंटू। अच्छा दीदी, जीजा आए कि नहीं? अंदर बैठ के टीवी देख रहे हैं। हमहू टीवी देखी जा। चिंटू, अब का करी हो? जब सीधी उंगली से घी ना निकल रहे तो उंगली टेढ़ी कर लेनी चाहिए। अरे हम मामा पूछ रहे हैं, तुम घी निकाले सूझ रही तुमका। फिकर ना करो, हमरे पास एक और आइडिया है। आइडिया है? बस रात हुएन दियो। मामा। हाँ। ओ मामा। तो इहो यार मामा मामा करत हो, सोवाहो नहीं दियत। हम दोनों जने तुमसे एक बात बतैया हन। कौन बात? मगर मामा। इतनी जोर काहे कहत रे? या एक राज की बात आही मामा, अगर कौनो के पता चली गवा तो बहुत बुरा हुई। कौन बात? 10 साल पहिले मामा, यही घर मा, यही बिस्तर पा, यही खटिया प हमरी बड़कई अम्मा पहुड़ी रहे। तभी अचानक से एक मुसरी उनके काने मा आके बोली, च्याँव, च्याँव, च्याँव। च्याँव? हाँ, च्याँव। फिर एक बिल्ली आई। वा बोली, का? म्याऊं? हाँ, म्याऊं। अब समझ मा आवा मामा, आखिर मुसरी च्याँव काहे करती रहै? नहीं। मुसरी कहती रहै, हमका बचाओ, हमका बचाओ। बिल्ली कहत रहै, म्याऊं। मुसरी का हम खाई, हम खाई, हम खाई। फिर उसी अंधेरी रात में उस बिल्ली ने मुसरी के ऊपर झपट्टा मारा। हमारी बड़कई अम्मा ने मुसरी को बचाने के चक्कर में अपनी जान दे दी। कहीं का? अरे बिल्ली की यार। तो? तो का? उसी दिन इसी बिस्तर पे हमारी बड़कई अम्मा ने तड़प तड़प के, तड़प तड़प के अपनी जान दे दी। तब से मामा बड़कई अम्मा की आत्मा यही घर मा भटक रही है। मगर दीदी तो हमसे कबो नहीं यह बात कही। अरे वी थोड़ो ना कबो तुमसे कुछ कही है, और तुम ना कबो उनसे कुछ कहो। काहे से उन्हीं के अंदर तो हमारी बड़कई अम्मा आईती हैं। मामा, अबहूँ हमारी बड़कई अम्मा के सहे हियें कहूँ घूमी रही है। हाँ मामा, तो हम पंचे जाइत है, आराम से सोयो। चलो चिंटू। चिंटू, कहाँ जा रहे चिंटू? अरे रुकिए यार। कौन बा? बताइ दीजिए, हमसे न बोला, हम वापस नंबर का है हमारा, हाँ, बताइ दीजिए। तो बात क्या, हम निकाल देती आप ना। अम्मा हमारी बड़कई अम्मा, आओ। अब भाई, जब निकाल देती। का भवा, मामा डरान कि नहीं? डरा नहीं, बहुत मारे। यार, तुमका डरवा नहीं पायो ना, भला कोई भूत प्रेत से डराए? अरे, वो साला ये भी तिनका है कि भूत प्रेत उससे डरा जाए। साला प्रेत है पूरा। थपड़ा दे, बहुत मारे। चलो, चलो, अच्छा, मुँह धोए के सोवा चले। हम बता ना, हमें कौनो विलान पिलान ना हो ना, वो ये मरे, हम ना भगा पाए का, हम ना भगा पाए। अच्छा, चलो, चलो। हम ना भगा पाए। एक महीने के बाद। दीदी, आज दिन हमका मिला भूत। अरे, वहाँ 3 दिन पहिले। तौ का भवा? तौ का, हम आई नन्हे का औलाद। तो दिया लागन चली तो जौन ला दीना है हुआँ पसर गा कि भैया जैसे भाग है पूछो ना। अरे फिर तो तुमसे सारा मोहल्ला डरात होई। मोहल्ला का पूरा गांव डरात है हमसे, समझे का हो तुम? चूतिया। हैं? अरे मतलब गांव में कुछ चूतिया लोग होते हैं। अरे गांव का डाकड़ तुम्हारे गरम दूध है, चूतिया हैं। कह लियो मामा आज और कह लियो, आज तो जाहिन रहो। निका कुछ न कहो, पता मन बदल जाए तो आधी रास्ता से लौटी आवे। तुम नसु ढूंढना लगा दे उन्हें, बकिल हम सबसे पहले तुमहिन कहूँ कब। अच्छा दे दियो मामा, खाना वाना होइगा? अब चली फिर ये कौने दिन चल देने आए। अब मामा, अब तुमका फिर आवे कौनी जरूरत नहीं। अरे हमार मतलब हम तुमका खुद ही लिए आई बाबा। अरे तुमका लिया के जरूरत नहीं, हम खुदे चले आई बा। हाँ, वो तो हम जानते हैं तुम्हारा तिरुआ हुआ कहाँ लागी। जूत हिये धरा रहत। भैया सब सामान रख ले अपन। हाँ दीदी, हम सब सामान रख ली ना, हमार कौनो सामान न छूटी। अब तुम्हार पंचे भले कौनो सामान हमारे झोला में आ गए हुए। ओ भैया, हम कह देन तीन एक दिन और रुक जा तू हमरे हियाँ। अरे नाही अम्मा, उ मामा काम धंधा है कि नाही? नहीं, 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 कौनो काम धंधा नहीं है। अरे फिर नानी नाना अकेले हुई हैं। नहीं, नहीं, नानी नाना अकेले ना है, वे बड़के भैया हैं। फिर वो खेते में पानी लगावे खोई। अब पानी लगा के आवा रहा है। ठीक है, तुम ऐसा करो, जाओ बस, जाओ तुम निकरो। अरे अम्मा, उ हमार मतलब है कि एक बार जो गाड़ी घर से बाहर निकर जाए तो ओका दोबारा घर के अंदर ना आवे के चाही। हम बोला गाड़ी तब अंदर ही ठाड़ी है। अच्छा दीदी, अब हम जैतिया हैं, क्या हम जीजा उनके मुँह बने हैं, अब हम होली निकल पाए, त्योहार ही लेके, अब फिर रुकब 4-5 महीना हचक के आए, तब तक तो ये लोग हैं ही नहीं हैं, हमारे लोग की वीडियो लगातार देखिन नहीं हैं। अब भैया लाइक वाइक करे रहो, ठीक? चल रहे हैं दीदी फिर आए। मामा, हाँ। ई पंचे कमेंट नहीं करत हैं, इनसे कमेंट करे कह दियो। ए भैया, कमेंट करो सीधे। हाँ, नीचकू एक सब्सक्राइब का बटन भी है, उसको भी दबा देना। अरे भैया, तनिक रुक जा तू। अब अम्मा, तुम ऐसा करो, जाओ गैस खुला परी, जाओ बंद करी आओ, जाओ, जाओ, जाओ। अरे रुक, यहाँ हमार भैया जा रहा, तुमका गैस की परी हवे। अच्छा दीदी, हम चलती हैं। हाँ, रुको, ये का पकड़, मैं गाड़ी लेके आई। आराम से रखे। चल लेन फिर जीजा, आए? हाँ, चलो, चलो। हाँ, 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 जाओ। ना, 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 आवे जरूरत नहीं, जाओ तुम, जाओ। क्या बात? अरे हमार भैया चला गवा, इतने दिन से रुका ही, अब नीका न लागी। दीदी, क्या रुको मामा का आज। निकल जा। अब नहीं बे, अब नहीं भैया, अब नहीं बे। तो राम राम दोस्तों। तो भैया वीडियो अच्छी लगी है, मजा आया ना? आया मजा? तो वीडियो को लाइक काहे नहीं कर रहे हो यार? लाइक करो, कमेंट करो, शेयर करो और सब्सक्राइब जरूर करें। और ये जरूर बताएं कि वीडियो का कौन सा पार्ट सबसे बेस्ट है, हाँ, कमेंट में। हाँ, और तब तक के लिए मिलते हैं एक नए वीडियो में। बाय बाय, राम राम।